अरे छिनरिया ने चरावे लेके आवत पकड़ौता थी, ने भागा थी। अरे आओ, कुरकुरे खा ले। अरे भैंसिया ससुरिन का बताई, एन्ने कैसन भैंस है यार। तो राजू, का करत है तू? के? ऐसा सियरन के ना हुआत रहे है। देखत ना है, भैंस चरावत है। भैंस चरावत है? हाँ। ऐसे भैंस चरा गया था, ऐसे खाए खाए? अरे भैंस हमार समझदार, हम कुरकुरे खाए खाए बुलावत रहे। ओहो राजू, कुरकुरे तोहार भैंस खाता? अरे, ये तो का, हमहू खाते, हमका अब खाए ले, भुजनी भागत है। ये कहाँ जाते? ओ राजू, हम तो यार जात रहे तनकी। का करे? काम रहा। तोहने कौन काम रहा था रे? हरियन दोपहरिया तिहरिया हम डोलते रहा था तोहने। अरे, हमरे छोटका बाबा कहत रहा कुछ। का कहत रहा? तब जात रहे। तोरे बाबा का कहत रहा? वो तोहरे घरे जात रहे। हमरे घरे कौन काम है रे? हमरे घरे कौन बा? जाए मत तुम्हें। अरे, पतोहिया बुलाए रही। पतोहिया बुलाए रही? और का? का भैया? हाँ, देखा, आए गए। काका, नमस्ते। और ठीक है यार? ये मैं कहत रहा। तोर छोट भाई? हाँ। ए, सकलिया से लागत ना तोर भाई? अरे, तो राजू, तू सकलिया से लागत है। तू सकलिया से लागत है, केहू खाया? काहे तू तोहने आ, ये हमरे लगा चटिया ना रखा तोहने। अरे, हमने तो ही अरे, कहीं जात रहे, जात रहे तो देखे तू ही है। नहीं, काम बताओ, काम जल्दी बताओ, हम भैंस चरावत हैं, मैं भैंस भागत में पड़ गया था। ए, राजू ने, ये भैंस ना चरावत है, ये भैंस का खाली बहाना हो। देखा था, सुनसान एरिया हो, लवंडिया लाए हुए थे। सही में? और का नंबर एक के है नहीं। अरे पगला उगला है कहाँ रे? लवंडिया खाए लेके आए, भैंस चरावे आई है। लवंडिया लावा लायक है? काका, अब ये कुल कहबा? तोहने पहले काम बतावा, ये हमरे लगे काका का हमें पता रहा, तोहने हमें पगलवाई बा, जहाँ मिल जाता तहाँ तोहने पगलवावत तू ना मिला। अरे काका, हम बे पगलवावत ना है, का पकड़ा? अरे देखा, हमहू कहे से देवे की, इहू कहे से देवे की, अके हमरे ऐसे छोड़ भाई बे, तोहू के ना छोड़ कहा, तोहू के देवे। अरे मेरी माई देबे? हाँ, हाँ, राजू देई। ये देई। ला, इन्हें बताओ के देई? ये देई। तोहार पतोहिया बुलाए रही। हाँ, हमार पतोहिया बुलाए रही, बुलाए रही, कौनो काम वाम होई, तो हमरे लगा का है? तोहार पतोहिया कहे थे, आए तो खेतवा में ले ले। खेतवा में? हाँ राजू। खेतवा में ले ले। अरे मोरी माई, माई, खेतवा में ले ले है। हमहू के हमरे भाइयों से। अब सुबेरे सुबेरे देखा था निकला है, हमने तीन लगा स्टैंडर्ड बन के निकला है ये। अरे बाप रे बाप, देवे बुलावे? हाँ। का देई? का देई? देई, तवन चिल्लाई चला है का? अरे मोरी माई, आफत करवाई का, कैसन मेहरारू बाय बता। तू राजू, हमेशा अंडे अंडे दिमाग में तो नाचत ही तोरे। अंडा बंडा का तोने से कहा तोहर पतोहिया बुलाए, हमने तीनों भाई बाप देई। अरे मोरी माई, माई पतोहिया हमार आज तक कुछ हमें ना दे, तोने का देई? ना विश्वास होत बा, अनमोलवा। ए, अनमोलवा। अरे, अबे लगे का बे? अरे, आदत रहे का? देख ले, पूछ। अरे, का दे है? इतना हाँ, हमने एकदम बढ़िया धोई। हाथ दिखाओ, हाथ दिखाओ। हाँ, सही है। हमने इतना विश्वास होता है, ऐसे पूछ ले। तो क्या ही हमारा? हाँ, हाँ, बाबा जी, का करी देवे के? अरे राम रे राम, पतोहिया, अरे मोरी माई, लड़कवा हमार सुन लेई तो कोई जिए ही नहीं देई। अरे सारे तोने धीरे धीरे पतोहिया देई, बटनी बाटे तो पतोहिया हमार देई। तो लड़के कह रहा कि जाके ले जा। हमार लड़कवा? और का? सब का? वो कहा जाके ले ले? और का? ना विश्वास हो तो? अरे हमसे फोन कहीं कहे, कहे जाए हमरे मेहरारू से ले ले। अरे हम तो सरवा कब से, जब से शादी बियाह भा, तब से हम कौनो चीज मांगी थे, हमें देबे ना कर, तोहने कैसे दे देत नौता देवे के? अब इहो कहे तोहार लड़कवा कि हमरे बुढ़वा बपुआ जिन बताए ना, तोने बहुत मारी। अरे मारी का, उ सरवा हमसे बताई गया था, हमहू घरा जा बताई तोने ने। का बताई राजू, का हो? का है? पतोह हमार है। पतोह तोहार, आप कला को रोका नहीं, हमें देवे खातिर कहे थे, तीनों जने के। तो सबके पत्नी बाटत बा? हाँ? हाँ। हम ना हई, हमें ना दे सकत बा? का पता तोरे लायक ना हो। हाँ? यार का पिरात बा? पिरात का बा? सबका। मतलब ये सबके पत्नी बाटी, अपने लड़का बिदा ला हई। पता है हम जो लड़का बिदा ला हई, सबके पत्नी बाटे बिदा ला हई। सबके लड़का बिदा ला हई। आज हम सबके लड़का बिदा ला है तू। अरे अपने लड़का बिदा ला हई, पतोहिया अपन हम। अरे राजू, तू राजू घुमा फिरा के हमेशा बोलत रहा था। का घुमा फिरा के बोलत? और का, कहा तो सबके लड़का बिदा ला है, सबके मतलब? अरे सबके लड़का बिदा ना है, मतलब हम अपने लड़का बिदा शादी बियाह करे हई ने, अब तीनों जने के नौता दे दे, सावा दे, और नौगा तोने ना बताओ था, का देवे वाला, हमार जीव घबरात तो सरवा हम हाथ हो जाई हमें। खेतवा में, खेतवा में। अरे कहे थे कि शाम के आया, खेत में ले ले। शाम का है, खेत में ले ले? हाँ, तीनों जने पारी पारा। अरे मेरी माई, कौने खेत में ले लिया? हे भगवान, इन्हें बताते ना, हमार दिमाग खा जाता। का दादा? दा राजू। तू मर्दवा, अरे, आदमी ना आया लागत है। अरे, हाथ मत लगा। सारे तोहने सही है, लड़का ना है, छिनरा लागत है हमें। सारे तूने मेरे पतोही चक्कर में पड़ा है, सारे तीन तीन। हाँ, लड़कवा इहो कहे, तोहार पतोहिया इहो कहे। हाँ। हाँ, बुढ़वा बहुत जौन है, मेहनत कइके बड़ा सजोई के, बड़ी खून पसीना बहाए के। हाँ। संभाल के रखे बा। अरे, तो हम कितना मेहनत करे अपने लड़किया के शादी बियाह, कितना पैसा कौड़ी हम लगाए अपने पल्ले से, उन ससुर एको रुपया ना लगाए, लियाए का है, ओके अपने घरे में रखे है, अब उसे फ्री में सबके बांटत बे। यही बिदा कहत रहा, यही बिदा कहत रहा, दादा जिन बताया। हम समझ गए कहा तो छिपावत रहा, बस ये कारण है, तू राजू केहू देबे ही ना देबा। केहू जूठा लगा ही ना देबा। अरे ससुर, अच्छा मतलब हम पतोह ला है, सबके बटनी बांटत है, सबके जेकर मर्जी होते पतोह बला लेके आवा, आवा तो है देई। अरे जा, जा, ना पागल हो गए हैं, उनके मुंह चला, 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 चला। अरे पागल है ये बुढ़वा। पागल है, पागल है, पागल है। सारे कहने आज मजाक करत है, साथे भी जो तो पतोह दे, हैं? हमार पतोह, हमार पतोह दे, हमार पतोह बटनी बांटत है। हाँ, सही में तू एकदम पगले है। का पागल है? और का दिमाग में ना, बुढ़ाई गया, दिमाग ना बा। का दिमाग ना बा? इनके दिमाग के मात कहाँ पे काम करी? तो बताइए तब ना जाना। बता भैया ने। तो हम बतावत हिसाब हाँ, से। बताओ, जल्दी जल्दी बताओ। तू राजू हमेशा तो दिमाग में उल्टा सीधा नाचत ना, उल्टा सीधा ना, तो बताओ तो सही हम समझते हैं। चल। तोहार पतोही रात की कह रही, हाँ। शाम को 5:30 बजे। अच्छा। वो रात हो जाता उतने टाइम। हाँ, हाँ। कह रही ना? हाँ। वो कह रही कि आया भैया, ऊख तोड़ब, हाँ। और वह ले जाया। अरे, ऊख। राजू हमेशा दिमाग में यार, हमेशा हम तो तबे सोचा था, छील के छीले वाली बतिया करे, और हमरे सरवा दिमाग खराब हो गया। लड़की है, आप ये कुल काम करे, और वो कुल तो पता हो। हाँ, लंठाई वाला काम करे, हम चला। तू सही कहा, तो का गुस्सा थे? हाँ। चला तो भैया, ठीक बा। हम लोग लेने पे आ, जा तू ले, अब देख ले। जवन कहा करा तोने एकदम कंफर्म आज बतावा करा। तोने हमें पकड़वा, पकड़वा बतावत है। हम घबराई गए। बता, तो समझे ना आवत। ठीक है, जा सही। जा ठीक है, जा। जा, जा, ठीक बा। तब तक तू आराम रह तू।